दवाई लिख, सेप्ट्रान 2 जीबी, बोरोप्लस 250 ग्राम, फोक 2 सीसी। डॉक्टर हमार क मूड़ मुरई अस बा, लेकिन कबहूँ केउ कहता ही ना। देखा संकठा अउ बिरजू, ध्यान से हमार बात सुनत जा। इलाहाबाद से पढ़ाई कइके आई अही, ठीक बा? हाँ। तीन चार धंधा तो बिगड़ाइ देत गया। हाँ। बहिरे तो बहुते हरामी, जनता ही है, बकलोल है। कम से कम ए पे अच्छा फोकस किहे। एक तो ज्यादा पढ़ाई नहीं आई हमके, या जब आँखी से नाहीं देखत रहे तो का पढ़ाई होत हमसे? हाँ। हाँ? तो हियाते हिसाब से जवन समझ में आवे, जवन हमरे न समझ में आवे, ओकर तू से बताई देबो करे। हाँ, की बा? ठीक बा? हाँ। तो ठीक बा। और ध्यान दे के, बहिरे तई खास के ध्यान दे के, ज्यादा पकर पकर ना बोले के तोका, ठीक बा? हाँ भैया, बिल्कुल। अब यही जल्दी जल्दी एक एक करा, एकरे बाद अब दर्जी की दुकान खोले की। ये बकवास, इहो बिगाड़े का लागत बा यार ई? ए, हाँ। कम गावा ना पिंगे, कम गावा। हाँ? कम गावा ना पिंगे। कहाँ बा? ई है। कहाँ? का? कहा तही ज्यादा पकर पकर जिन बोले। ठीक बा? और अच्छा ध्यान दे के, अकतावा जिन कहे, ठीक बा? अब अगर अबकी भागे मरीज, तो जान हम चप्पले से मारब तोका सारा, चप्पले से। ए, ये। हाँ? ए, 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 गूंगे, गूंगे। अब कान लगाए के रच्चा सुने, हाँ। ठीक बा? कान लगाए, कनवा लगाए के रच्चा ध्यान से सुने। ठीक बा, ठीक बा। केहू मरीज आए तो बिना पैसा देहे जाए ना। इतना पैसे के निश्चिंत सराउ बा। तोका पहिले परी बे, हाँ? पैसे तोका पहिले चाहे? अबे मरीज आना है तो ही पैसे ही पहिले चाहे। शांत रहो, पहिले मरीज आवे दे। कहो मरीजो नाहीं आवत है, महंगाई में आ जाते तो कुछ डॉक्टर साहब। आए। हाँ, पर्ची बनाई दे। बनवाइ ले भैया, बनवाइ ले, बनवाइ ले। नाम, नाम, नाम। नाम बतावा, नाम। राम बहाल। अच्छा। उमर, उमर। उमर बतावा, उमर। 30 साल। हाँ। नौजवान, भगवान देस पहिले नौजवान आए। हाँ। और वहाँ गाँव कहाँ हो? घर कहाँ है तोहार? घर? हाँ। मंझनपुर। अच्छा। हाँ। मंझनपुर। हे साहेब। हाँ। किथक डॉक्टर अहन? ई आना। तीन पाँच के? अरे यार, तीन पाँच के नाहीं बड़का भैया, चीर फार के। हाँ। का भव तोहरे? हमरे बवासीर भव। आवा यार, आवा। हाँ, बांगे ये वांगा। यार बैठा, आवा, यहीं बैठा, आवा। बैठ गया? हाँ। ई बताओ, का बतावत रहो, तोहरे का भवे? मैं साहब बवासीर भई बे। बवासीर। ए, खीर बाहरे होटल में मिले, ई डॉक्टरी की दुकान है, समझा, यहाँ खीर ना मिले। लागत इहो खेत दे कहाँ भाई? ए, सारा खीर चापत है। काहे के मारा डॉक्टर साहब? अरे यार, राम बहाल, हम ई देखत रहे, तोरे दर्द उर्द होत है कि नाहीं? अरे, मारे के बाद दर्द होबे करे। अच्छा, दर्द होत बे? हाँ। बच गया, बच गया, नाहीं तोहार चीरे फाड़े के पड़ा। अब खाली दवाई से ठिका जाए, तोहार ऑपरेशन ना होए, ठीक बे? अच्छा। हाँ, हाँ, दवाई लिख भैया कंप्यूटर। हाँ। अच्छा, अच्छा, कंपाउंडर, कंपाउंडर। हाँ। दवाई लिख। हाँ। सेप्ट्रान 2 जीबी। बोरोप्लस 250 ग्राम। बोरोप्लस 250 ग्राम, हाँ। फोक 2 सीसी। हाँ। और एंडोरा मास चार डब्बा। हाँ। और राम बहाल हो, सुनो, नेटफ्लिक्स दिन भर में चार दाईं देखा, संझा, सवेरे, दोपहरे और सोए से पहले। ठीक बा साहब। ठीक बा? हाँ, ठीक। और लिखा एक दवाई। क्या? हाँ। आवा। 1.5-1.5 जीबी के दो सिरप लिख दे। हाँ। और सुने, 1.5 जीबी वाला जौन सिरप देता है, रात में सोए के बाद और सवेरे उठे के पहले पी लीहे। अच्छा साहब। ठीक बे? ठीक बा। तब जल्दी आराम होए। हाँ, होया। साहब, कितना दवाई लिखत है, कितना खाब हम? अरे, तोहार बीमारियो टेराबाइट का है। बहुत दवाई लिखत है। शांत रहा। और लिखे, और लिखे। हाँ, मंगा। बुटॉक्स। मंगा। 5G। 5G। कहो राम बहाल। हाँ साहब। एमएक्स प्लेयर देखत है? हाँ, देखी थे। तो का देखत हो हमें? आश्रम। आश्रम? हाँ। तू वही काम कर रहा, अच्छा है। ज्यादा का विश्राम तू करा करे। ठीक बे? और सुने, है ना, यही दवाइया ले जाया, हॉट स्टार देखत कहीं का सकइए करे। ठीक बे? हाँ, ठीक। और सुने, अगर एक कुली से न ठीक आए, तब की हमरे लगे आया है, तोहका 2 किलो सल्फास देब। ठीक बा? तू खाए लिए, तोरे घरे वाले ठिकाए जइहीं। ठिकाए जइहीं डॉक्टर साहब? हाँ, हाँ, ठिकाए जइहीं, बिल्कुल ठिकाए जइहीं। सल्फास की दवाई है, वही अंतिम हमार ब्रह्मास्त्र है। ठीक साहब। हाँ, 2 किलो पुदीना हरा झुरवाई के जगह पे छोप लेवा करा। साहब, बहुत दवाई बतावत चला जाता है। अरे भैया, टेराबाइट बताए ना तोहार बीमारी है, ओसे डेंजरस बीमारी अभी आज तक कतौ दुनिया में भई ना आई बे। अच्छा। ठीक बे? ए कंपाउंडर। द बिरजुआ के पर्ची, दवाई दे। हाँ, दवाई ना। करे हे रे को दे थोड़ा। ए, आ। अब का होई? अरे सरवा, दवाई लिखे के लव लेटर लिखे है रे, हाँ? अरे ऐसन लिखा कर मरीज के समझ में आवा करे, हमरे सारे खुद ना समझ में आवत है, त मरीज का समझी रे? ये का तोहरे ना समझ में आवत ना? हाँ। मरीज का हमें मेल है लागत है। ए भैया, कइ दइया जात है दिन भर में? अरे हम आए यही बवासीर की दवाई ले, कइ दइया आवत जात ही। तोहे हम कितनी बार कहे भैया कि खीर बहरे मिले, काहे को है जिद फाने है तू? ए भैया, दवाई दे पहले, दिमाग खराब कर देता है एकदम। दवाई? और का? बवासीर की दवाई नहीं देता है ससुर, आए हैं आईटी के। हला ए भैया, हला ला। एके ना दू दू बूंद अब पिछवाड़ा पे से गिराए ले, कौनो तकलीफ ना हो, एक बार जाबा दिन भर में बस ला। ए भैया राम बहाल। हाँ साहब। देखो ओकरे बातें करो बुरा जिन माने, ठीक बे? जौन हम बताए ही उहे की। ए साहब, जौन तू बताए है हम उहे करब। अब लंठ आ जाने। देखत है। अब भाई बिना मौत के तोहार मौत आ जाए। आ जाए साहब। हाँ जा, पैसे ले लिया वहाँ। आया। बीपी उपी न बउबा। हमरे बुखार है, उ ना भा बात। ना बवासीर सरऊ बीपी नापे बैठे आई हैं तू। बढ़िया का बढ़िया। कितना भा? बता दो। गूंगा भैया, गूंगा। 200 रुपया, 200। 200? हाँ। हला। हे भगवान, ऐसे या तो सुनत रहा हमार से, पहले दिन है। काफी देर होई, कौनो सारा आए ना रे, फिर से मर जाए। हैं? कौनो नाई आवत है, एक ही आए यार। ए कंपाउंडर, अब हमका दवा दे दिया। ए, आओ यहाँ। यार आई? हाँ। दवाइये दे बैठा है भैया का। हे भैया, इतना हाफत है, का भा भैया, झगड़ा होइ गई का तोहरे घरे? हाँ? जा पुलिस स्टेशन जा भैया, इ त हॉस्पिटल है। अरे यार। सरऊ। दवाई। दवाई ले आई हैं। हाँ। ये बिरजुआ सार ना मारे नरक कर दे एकदम। हाँ। हाँ भैया, नाम, नाम, नाम। नाम बताओ भैया। पप्पू। पप्पू, जय भगवान, पप्पू के आज दर्शन होई, भले न हम देख पाए, लेकिन सुन के बहुत अच्छा लगा। भैया, वो गपुआ ऐसे बटवाई किया, जब देखबा तब मार के लेत है। शांत रह, हरामी। ए भैया, हाँ। उमर कितना बा? हमार उम्र 55 बा। 55? हाँ। अच्छा, अच्छा, पप्पू के ज्यादा होबे करे। भैया, घर कहाँ बा, घर? घर कहाँ बा? भूख और पियास नाहीं लागत बा। अरे यार, घर पूछत हैं, भूख पियास नाहीं पूछत हैं। घर हमार राजेपुर है। अच्छा, अच्छा, राजीपुर। हाँ। लिख भैया। अब बतावा का दिक्कत बे? हाँ। अबे यहाँ आवा। यहाँ आवा। यहाँ आवा। हाँ, बैठिए। बैठे, बैठे। का दिक्कत बा भैया तोरे? डॉक्टर, हमरे भूख और पियास नाहीं लागत बा। अरे, हम दवाई दे देब, कुल लागे लागे। मैदान होत हो तो उहे हो लागे। ए भैया, हाँ। अब आषाढ़ चलता तो ओकरे बाद सावन आए, भादव आए, फिर भैया है नवरात्रि आए, फिर दिवाली आए। मरते रे का, मार, मारे का। भले। शांत रहो। हमें देखे पहले। पागल। पागल कहता हूँ कि। करे भैया। हाँ डॉक्टर। दिले तोर बहुत तेज धक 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 करत रे। ए गंगा। हाँ? अरे भगवान हो, एकर हरकते ना, ना तो उठा खेद देबे का हम। डॉक्टरी उक्टरी कुल बंद करवा दे लागत रहा भाई। का दिक्कत बा भैया, तोके बताओ, जाए दे। डॉक्टर, हमरे भूख पियास नाहीं लागत बा। हैं। और हमार सबसे बड़ी बीमारी बा कि हमार दिलो नाहीं लागत कतहूँ। दिल तोर लागे लागे? हाँ। ए भैया, हाँ। पान बहार और दिल बहार। हाँ। लिख दे। हाँ, हाँ। 400 mg। हाँ, हाँ, हाँ। दिल बहार, हाँ। 2 GB। 2 GB। ठीक। हाँ। दोनों टॉनिक भैया मिला के पिए। दे दे पर्ची। हाँ, ठीक है, आ जाबा, कौनो दिक्कत नहीं आवे, ठीक बा? सरवा का गुचमुचाए के देत है। कितना टाइम लागे डॉक्टर ठीक होए में? अरे, टाइम का, तोहार आजो सही हो सके, 2-4 दिन बाद। हला, ए भैया। वाली बीमारी जल्दी ठीक कर डॉक्टर। अरे, बिल्कुल सही हो जाए राजू, जा तू पहले लेके दवाई। ए भैया, हला ये दुइ दुइ बूंद ना अखिया में डाले जा सुबह शाम भैया, ठंडी ना लागे। ए, आ। मांग, मांग। अब भाई मारा तो लग जाए ओकरे। का मतलब हो, का मारे? भैया ले दवाई हो। हाँ। आई। जा ले जा। पानी पीबे, थक गए का डॉक्टर? शांत होके बैठे रहा मालिक। हाँ। गोड़वा गिरत है तोरे हम। दो बूंद। अरे यार, गू खाओ भैया, गू खाओ। 200 रुपया भाई, पैसा दे भाई। हाँ। दिमाग चटक जाए हमारे ढंग चक्कर में। जा डॉक्टर साहब। हाँ, भैया, हाँ। तो मार के लिए बात रहा होई, 2-4 साल और पड़े होई। हाँ। हॉस्पिटल में सीधा बैठी। हाँ भैया। ओ भैया, हाँ यार, हमको लागत तू बिना दवाई के मरिया है का? कहो ए डॉक्टर। हाँ? दुई ग्राहक से 200 रुपया मिला बा, तू लेबा कि हाउ ले कि हम लेब? ये मालिक, हे देवता, तू ही ले लिए संझक भैया, हाँ। जाने, तू ही ले लिए भाई। हाथ जोड़ा था, लेकिन कुछ बोला बाला जिन मालिक। तोहरे घरे हम सब्जी वब्जी ना लेके जाबे, जाना, हम डायरेक्ट ले जाब। नमस्कार भैया, नमस्कार, आवा, आवा बैठे। नमस्कार। कंडक्टर, तो नमस्कार। बैठे भैया, बैठे। अब बैठ जाते ही, ना, ना, ना। बड़ी गंभीर बात है, तबे दोपहरी में आए, असली से देख लिए हमारे तो। हाँ, हाँ। ए, ए, बग्गी, हाँ, बग्गी। पहले पर्ची। पर्ची, पर्ची, पर्ची कटावा, पर्ची कटावा। गंभीर बीमारी देखे बैठे हैं हम। नाम, नाम, नाम। नाम बतावा। अमन। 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 उमर, उमर। उमर। हाँ? उमर। उमर। यही अम्मा का, हाँ। उमर है हमार 25 साल। 25 साल। ये मीडियम में है। हाँ। और कहाँ, कहाँ बा? हैं? कहाँ, कहाँ? राजेपुर। ए, वो आगे मुगा, वो कहाँ? हाँ, राजनपुर के ढेर आवत है हमारे। वही तो, वहाँ आवत है। हाँ। दुकान खोले है भैया, राजनपुर में। राजन ईंट बहुत एक नंबर ईंटा बा, जाए के तू देख ला, राजन मार्का ईंट एक नंबर ईंटा बा। अरे भाई रे। कहाँ बाटे भैया? हाँ। यह मार्कवा बहुत अच्छा रहा हो यार। पहले तो सही हरामखोर। राजन सब बैठा है, याद गया। बानर खत्म हो गए। अरे भैया, का करी, मुसीबत में। डॉक्टर? हाँ? वाह, वाह, वाह। हाँ, बैठे, बैठे। का बीमारी बा तोका? अरे डॉक्टर साहब, बीमारी ना, सच बोले वाली बीमारी हमरे। अच्छा। झूठ तो हम बोले न पाए एको दिन भरे में। अरे भैया, कैसे मानी? अरे हमरे बीमारी हम बतावत है और कैसे मानबे? अरे हम मानबे न करब। अरे भैया, तू का कहबे? हमार डॉक्टर इतना स्मार्ट है कि पूछे मत यार, एमन कौनो कहे वाली बात बा? कम से कम भैया पहली बार बखाने ए, और का? चुड़ैल अइसन कर निकुरुआ, गिरडान अइसन कर दांत बाटे, इनकर बार देखल लागत है जेने फरसा छोलाया है इन्हें, हैं? जाली अस दाढ़ी इनकर बाटे, बानर लागत है और तू कहता हैंडसम लागत है ने? डॉक्टर हमार क मूड़ मुरई अस बा, लेकिन कबहूँ केहू कहता ही नहीं। ए, चुप कराओ भैया, चुप कराओ, एकर थरवा के रे। और ओका देखा, ओका करिए भाई के, ऐसा लागत है जना भैंस छोड़ के आई है। ये तो सही है। अब इनका देखा, इनका लागत है जना कहो कंडक्टरी करतन बस से कौन है। हाँ भैया, बिया हुआ डाल दे है। अरे ओका काहे कौनो फर्क पड़े भाई, यहाँ से यार, सुनबे न करे तोहार। एक बार खाद डाल दे, लगावे ला हो जा भैया। मैं का बताई, तो खुदे घपोचना से लागत है हमका। फिर कुछ करत है। अरे यार, तोहे का दिक्कत का अभी बतावा। दिक्कत हम इलाज करब सरतिया। यही दिक्कत ही हमरे, हमरे सच बोले यार, हम झूठ बोला न पावत है, कब से देखत ना यार, कब से तुम्हें बतावत है, धार ओकर इलाज हमरे लगे बा, लेकिन थोड़ा महंग बा। बा? हाँ। बा? हाँ। दे दे मैं। अरे, 575 नंबर वाली सुई निकाल रे। कौन सुई है साहेबी वाली? अरे भैया, 575 नंबर का झूठ बोले वाली सुई है। झूठ बोले वाली है? हाँ। मतलब अब झूठ बोले लगा हम ना हम? हाँ यार, तो अब, अरे भैया, जब हमरे लगे आई है, तो हम बिल्कुल तोका सही बोला ही न देब। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ भैया, ऐसा सुई देही डॉक्टर साहब, तो यहाँ से डोलत के जाबे, दौड़त कहीं। अरे राम, का ये लंगा लूज बन के आई है सरऊ बहिरू? हैं? अरे यार, क्या बंदा गलवा देख के मना घात मारी कोई तमाचा है कब भाई हम? का भैया? एका? हाँ। ले। भैया, ले ले, ले ले, हथवा में ले ले। कहे तो बतउबे, एकर दाम हम कैसे चौंक देता अरे, है? दाम एक दिन पूछे। हाँ, कितने में बा? अरे भैया, 6000 का है, ऑस्ट्रेलिया साहब लगाए दे। अच्छा, हाँ, हाँ, लगाए, लगाए दे। लगाए दे। लगावा, कैसे समस्या दूर होए मार, तब जो है देखा। कब हो? अरे। हाँ, सक्सेस होई गया, सक्सेस होई गया। सक्सेस होई गया? हाँ। दवाई नाहीं रहि गई बंदर एकरे। कहाँ गए? हाँ, जा पैसवा दे दे, 6000। 6000? और का? कितना 6000? अरे सुइया के। कौन सुई? जौन भाई के लगी है। कब? अरे यार, लागत सही में भूल गया। एक तमाचा अबे घींच गिर पे रहा। भगाओ रहा हमरे। तो सरवा झूठ बोलत बे यार। अरे तोरे सच बोले वाली दवाई, बीमारी रही। सच बोले वाली? हाँ, तो झूठ बोले वाली सुई लगाए है। तुम्हें लगता है झूठ बोलते हैं वहीं के? हाँ? अरे भाई रे। पागल समझे हमका तू? मारब कि वहाँ गिर पर बाबा। अरे भाई, सरवा फंस गया यार, एक सुई लगा के भैया। पहले पैसा ले यार, देखे में निक लागत है, एकर मतलब कुछ बोल देबा तू। पहले पैसवा ले ले होइत यार, तब सुइया लगाए होइत, गलती बहुत भारी होई यार। सुना? चलता ही हम, जान गया? हाँ। ई का हुआ है? कहाँ? महंगा, महंगा, गवाई। यार, से बोलवा भाई। अरे यार, पर्चिया फाड़ दे, सुइया वाली हो, देखा रे, अब यहाँ दुकान इन्हें रख चाहिए भाई। हमारा आए जाए भाई से, अब बीच ना आए। अच्छा, भैया, ऐसे नाली बनोबा? जा भाई, चेन पड़ा होता है। वाह, विकास। हाँ भाई, वाह। विकास के बाबू है। चल। का बात? चल विकास, आराम ले ले। ए भाई रे, बर्बाद पैसा ना दूंगा। 6000 रुपया डूब के भगवान, अरे भाई। 6000 रुपया डाल चली आज हमार। ए भैया। क्या गो? भैया, पेचकस मिल जाई? पेचकस? हाँ। हियाँ आवा, हमरे लगे आवा, बैठा, आवा। ना, आवा ना। आवा, बैठा यार। यहाँ बैठा, बैठा। हाँ भैया। का करबा पेचकस भैया? आज भैया हमार दिल खोल के बहुत बात करे के मन करत रहा। संकटा? हाँ, संकटा। कहा तो एका बहिरे के साथे भेज दे क्या? कहीं नहीं। अरे यार, जैसे उदई वैसे धान, न इनकरे पूछ न ओकरे कान। हाँ, यही है। हैं? इनका ससुर के सुनाई दिखा देवे कि गैराज है कि हॉस्पिटल है? हाँ। नहीं, भेज दे। बेंग। ए भैया। हाँ भैया। तू बिरजू के साथे जा। अच्छा। ये तोहका पेचकस दे दे, जा। अच्छा, अच्छा। तू एकदम सही हो जा। हाँ। ठीक। जा। ए भैया, पेचकसवा दे दे। अरे का कहत है भैया, आजकल टेम्पू में ऐसा ही गर्दी, ऐसा ही गर्दी, सरे चार सवारी की जगह छह सवारी भरत हन, उपना लाद के ले जात हन। भाई, हमारा वो हालत खराब हो अब गया। जोड़ मिले अब। अरे भैया, हम पेचकस मांगे थी, पेचकस। भाई साहब, हम कहत नहीं, सारे खचाखच भरत हैं। तू चाहे कत्तौ के टेम्पू देख ले। अरे भैया, पेचकसवा देबा कि हम जाई? अच्छा, तोहे का चाहे? पेचकस, पेचकस। अच्छा, पैम्पस, आवा, आवा। अरे भैया, हमें पैम्पस ना चाहे, पेचकस चाहे, पेचकस। अरे उहै भैया, नहीं पैम्पस न लेबा। ना भैया, हम जात ही, हम जात ही। आवा, जा, अरे भैया, हम जात ही। अरे नहीं। अरे भैया, हम जात ही। अरे भैया, हम जात ही। हाँ। चला के बहिरे सार जीव छूटे जैसे सारे से। हाँ। लेकिन आज हमार 6000 के डांड चलक जाना ना। अब डॉक्टर ओकरी ना खोलत।